बहुत गहरी नींद सोई गए हैं। और पार आ गए बाटे एकदम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे उठबू, ए बड़की जिज्जी। अरे बहिनी, दखिनहा, तू ही चली आए हो बड़की जिज्जी का गोहरावे? हमहू कहन चली बड़की जिज्जी गोहराए दी। पनिया आ गया बाटे आधे गौवा मल्ले। अरे बहिनी, एक्के दिन के बरसे इतनी बाढ़ आई जाए, बतावा। अरे बहिनी ललको, हइये तो हमहू कहत हई आधे गौवा मल्ले पनिया आ गया होए। और ये तो एक हईन बड़की जिज्जी जौन हमरे जगतिन ना है, बतावा। अब बाढ़ आ गए तो यही बूड़ गई है। एक तो इनके जगह पे चौरो गेहुआ सब बहरवे पड़ा बाटे, हम कहन चली जगाई दी, लेकिन ये टस से मस ना होत है। अरे बहिनी दखिनहा, हटा तो, एक दान लावा हमहू जगाई देखी अपने बड़की जिज्जी का, उठिए कि ना है ना? हाँ बहिनी ललको, आवा तो एक दान देख लिया तू, कोशिश कर लिया, जाग जाए तब तो ठीक बाटे, ना गौवा में पनिया एकदम हले वाला होइगा बा बहिनी, ये तो एक हईन की जगती ना है। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे ए बड़की जिज्जी, उठबू? गौवा में बाढ़ आ गए बा बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे उठा ना एक दान, बाढ़ आ गए बा गौवा में, उठबू? ए बड़की जिज्जी। अरे बहिनी ललको, देखत हो, रतिया में सोई के ना है घाने, रतिया में इतना बरसा बाढ़ आ गए, बस अब्बे एनहु घरे पानी आवे वाला बाटे। अब देखा, ये जागत ना है, ये धान गेहूं सब बहरे फेंके हैं। का बताई इनका बहिनी ललको, एक दान तेज से जगावा तो जैसन कुंभकर्ण सोई गए हैं। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे उठबू बौरानियो, देखत हो बाढ़ आ गया बाटे, ए बड़की जिज्जी। अरे बहिनी का ललको चिल्ला जात हो एकदम, सोवे ना दियत हो, बतावा। ललको, बहिनी बतावा का बाटे, कहाँ बाढ़ आ गया बाटे, हाँ? देखियो बहिनी, दखिनहा, अबही जागिन कब्बे जगा जगा, और ये कहाँ थे, कहाँ बाढ़ आ गई बा, ये इनका बतावा तो, बहिनी, दखिनहा। ठीक है बहिनी ललको, देखा, ये अबही बैठ के बूढ़ा खान कुचुर कुचुर लगत है ना बहिन, इनका समझ में ना आवत बाटे, बाढ़ आ गया बा तब। अरे बहिनी दखिनहा, जौन बाटे हमरे ससुर गवा रहे नदियो किनरवा, कहीं धनवा जौन बाटे दोनों बिगावा डूब गया बाटे, और गवा रहे काटे, कहीं जाई बलिए बलिए काट लाई। और बहिनी जौन बाटे दुइयो तीन बोरिया धान नाय काटिन बलिए बलिया, उधरियन देखिन सब पूरा डूब गया, इतना तेज बाढ़त गया नदियवा ना। और इनका कहा थे कहाँ बाढ़ आ गया बाटे, बड़की जिज्जी कहाँ है हमरे। अरे तू सही कहा थी बहिनी ललको, हम देखेन जौन बा, जौन गाँव किनरवा उनके एक जने घरा बाटे जहाँ टलिया वलिया खड़ी होत है, वनहु घर में पानी हलिया बाटे बहिनी। करे दखिनाही, हमें तो कहूँ पानी वानी ना देखात बाटे, बताओ सही बाढ़ आई बाटे। हाँ चली देखी तो। अरे बूढ़ा तुमका सुनात नाय ना, सब चिल्लात है, खटियावा छोड़बू तब तो न देखबू बाढ़ आई बा कि ना। अरे बहिनी दखिनहा, तू सही कहते हो। वह देखा पनिया दिखाए लाग। अरे मोरी बहिनी हो, अरे दैया रे दैया, ई तो कलुआ बहिन सोते बाटे, एक तो धनो हमार बहरवे परा बा, केहू बाय ना बहिनी। अरे हे कलुआ, कलुआ, हे कलुआ भगवती काटा, उठबी बाढ़ आई बाटे, भगवती काटू सोत है, हे कलुआ। अरे बहिनी, बड़की जिज्जी, इनका जगहबू जल्दी से, ना तब तोरे घर में पनिया हल जाए। पहले अपन जान बचावा, जगह लेके भागा, और धान गेहूं बदिया हटायो ना, चल दे हम तो बहिनी। अरे कलुआ, कलुआ, उठ रे, उठ। बहुत तेज बाढ़ आ गया बाटे, अपने गाँव में पानी आ गया बाटे। उठ जल्दी से। वह सब भाग गइन गौवा छोड़ छोड़। भगवती काटू हाथ बूड़ जावा, अब्बा यहीं रहबा, तुम भाग जाते। अरे का बड़की अम्मा चिल्लाए जात है एकदम से? कहाँ बाढ़ आ गया बा तुमका? हाँ? सोवे ना दिया थे। तो एकदम नरक के दे हो। कहाँ बाढ़ आ गया बा? कहाँ बूड़ गए हो? बताओ। अरे तुमका भगवती धरे, या काटू, देखत है बाढ़ आ गया बा हुआ, देखत है इस बहिनी, इका भगवती काटे कलुआ कुछ जना ना पत बाटे। बाढ़ आ गया बा, चल थे अब्बा, भगवती काटू, यहीं बूड़ा। अरे रुका बड़की अम्मा, भागा ना, रुका, देखी कहाँ बाढ़ आई बा, मार एकदम चिल्ला डार थे तू। अरे तुमका भगवती धरे, जब खटियावा छोड़ के उठबा तब तो न देखबा भगवती काटू। कलुओ, देखा कितना तेज बाढ़ आवत बाटे। अरे फुरे बड़की अम्मा, बहुत तेज बाढ़ आवत बा, उहे देखत तो है, देखा, बहुत तेज बाढ़ आवत बा बड़की अम्मा। अरे चला जल्दी भागा। अरे तू जानत रहे कलुओ, भगवती काटू, तू जानत रहे हम झूठ बोलते हैं तुमका। चल जल्दी जल्दी भाग। अरे जिज्जी, चला जल्दी जल्दी, पहले अपन जान बचावा, तब धनवा अनवा तो बदियो में आ जाए। चला जल्दी, हम बहुत तेज बाढ़ आवत। हाँ बहिनी दखिनहा, तू सही कहत हो। चलते हम तो पहले कुल अपन जान बचाओ, चलते छनिया कूद के बैठ जाबे बहिनी। ठीक बा, तो बड़की अम्मा, तू छनिया बैठ जाओ कूद के, का हुआ हम ना बैठ पाऊँ? मऊ चलते बैठ जाओ कूद के। अरे बहिनी दखिनहा, चला चली अपनी सोन जल्दी से, नाय तहन दुइनो तो देखा जगाए दियो भाग है। चला अपने सब चली। अरे बहिनी ललको, चला आवा ही नहीं अब बैठ ली। पौड़त पौड़त अब लइके चला चली जाए नैया। आवा, हम नैया चलावे जानी थी, उन्हन दुइनो जाए दिया। अरे हाँ बहिनी दखिनहा, भलाई तो कौनो जमाने ना रहि गा। देखा, जगायो, उन्हन दुइनो पहिले भाग गए। चला, आपन नैया लइ चला तू बहिनी। देखा बहिनी ललका, वाह, बड़की जिज्जी, जौन बाटे, जाए के पहिले छानी बैठ गई। अपने सोन न जगाए होए तो आज बूड़ के मरी जाते हैं। अरे तू सही कहा थी बहिनी दखिनहा, बहुत चलाक बाटे उ मटकी, जौन बाटे, यही से हम जगावत ना रहे, तो इन कहीं जगाए दिया ना, नाहीं तो आज हम बूड़ के मरी जाती मोटको। अरे मोरी मैया हो, हम ना जानते हैं इतना जल्दी यक्के रात में बरसे इतना पानी होइ जाए। आज अगर दखिनाही और ललकी ना आए होती तो आज तो हमार राम राम सत्य भा रहा है, एका जान लिया। और ई यका भगवती घर है, जौन बाटे, हम तो कही कलुआ जागत है, लेकिन ई तो भगवती काटा एकदम सोई गवा न जागा। अरे काव कहा थे बड़की अम्मा, काव गरिया डार थे हमका ना, अपनो तो ना जागी हो तू। ई तो कहा ललकी आ गई ही, ललकी और दखिनाही, नहीं तो आज तो तोहरे चक्कर में हमहो राम राम सत्य होइ गा हुआ ना। हम तो कही तो जगतिन होबू। यही भूखन मरा भगवती काटू, उन्हन नाई बैठी हम जात हैं, अब उन्हन पार पे लइहैं और तू यही पतर रहा भूखन मरा और तोहरे जाती भगवती काटू, हमहो यही छनिहे रहा, रहा पड़े। अरे रुकी रहा बड़की अम्मा, हुआ देखत है, एक नाई खाली बार रुक जा, हम तो छनिया कूद के आई। और अब्बा तुमका हम चल थे लेके ना, नैया बैठा लेके चल थे अब्बा, उन्हें पीछे पीछे हमहू पहुंचब बड़की अम्मा तुमका लेके। अरे कलुआ भगवती काटा छनिया कूद गवा, अरे बूड़िया थे बहिनी दखिनहा बचा लिया, अरे बहिनी दखिनहा बचा लिया, अरे बचावा बहिनी दखिनहा, बचावा, बचावा। अरे बड़की अम्मा तो तुमका कहन पकड़े रहा, तेज से तो ना पकड़े रहू तो हम कूदेन, अगर तो छनिया कूदेन ना तो नहीं अब कैसन जातेन बताओ बड़की अम्मा, अब गिर गए तो हम काव करी, मरा वहीं अब तू जा। अरे बहिनी दखिनहा बचा लिया, ई तो कलुआ भगवती काटा कहा बा मरा वहीं, अब जात है हम। अरे बहिनी दखिनहा बचा लिया, बूड़ जात है बहिनी, बचावा। अरे बड़की जिज्जी, लावा, बहुत चालाक है तू, लेकिन केहू मरद देख ना पाई हम। लावा हथवा दिया पकड़ावा, आवा पकड़ ले, लावा बड़की जिज्जी। ए, हाँ दखिनहा बहिनी, पकड़ लिया, नहीं तो अब्बे ससिया हमार अटक देबा, अब्बे मर जा बहिनी, पकड़ लिया बहिनी। अरे बड़की जिज्जी, का खात है, बहुत वजन है तू, आराम आराम से खींची, नहीं तो हमहू गिराई बोर्डी, बुढ़ाई मार डाबो ही नहीं। अरे दादा हो, अरे और के, बड़की जिज्जी बहुत तेज पकड़े रही हो महाराज, बहुत तेज एकदम पकड़े रही हो। अरे बहिनी दखिनहा, तोहार बहुत बहुत आभारी रहब हम, बहुत बढ़िया करी जौन बचाए लिही। चला ठीक बा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभारी रहब तोहार बहिनी हम। अरे ई तो हमार फर्ज रहा बड़की जिज्जी, हम बचा लेहन तुमका, लेकिन तू बहुत चालाक है ना, अब मरत ना होती, ई तो कहा कलुआ छनिया कूद गया, तबे गिरी बूड़ के मरत रही हूँ, नहीं तू हमरे सबका पूछती हूँ ना, ना। अरे बहिनी दखिनहा, ई का मोटकी मोही मरे दिए रहा ना, बहुत चालाक बा, देखियो ना, अपने सबसे पहले जाए छपरो कूद के बैठी रही, मर जाए दिए रहा मोटकी। देखा बहिनी, यही लिए कही थी, कभो चालाकी ना करा करा। आज अब हमरे बहिनी दखिनहा ना होती तो हम मरिन जाते हैं। और कलुआ भगवती काटा, ई का हमरे छानी कूदे कौन काम रहा बतावा? कूद के भगवती काटू, हम उछल के जा गिरे पनिया चुभ दे, तब हमरे दखिनहा बहिनी रही तो हाथ पकड़ के बचाए, नहीं तो आज हम मर गए होते। हमार राम राम सत्य रहा। देखा दीदी, बहिनी, चाची, हमहू तोहार सहेली होई। हमार ऐसन सत्या कार्टून चैनल पर नई नई रोज वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। हम आपसे बहुत बहुत विनती करते ही। धन्यवाद चाची, धन्यवाद दीदी। देखा दीदी, अम्मा, बहिनी, चाची, जौन बाटे, जैसन हमरे बहिनी दखिनहा आप सबसे हाथ जोड़ के विनती करिन, तो वैसन हमहू आप सबसे विनती करत हई कि हमरे जौन सत्या चैनल कार्टून पे रोज ऐसन नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद चाची, धन्यवाद अम्मा, बहिनी, चाची, दीदी, हमरे जैसन बड़की जिज्जी अबहिं बताइन, आप सबसे विनती करिन कि हमरे सत्या चैनल कार्टून पर ऐसन रोज मजेदार वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन दबाना ना भूलो। धन्यवाद, धन्यवाद।